जय राम भैया, जय राम। अरे, हमें सुबेरवे पता चला है हो कि तबीयत ज्यादा खराब है, हम जुरते पहुँचित है। का? हाँ, हाँ, हो, चौराहे पहुँचित है, हम जुरते टैक्सी पकड़ित है और तुरंत तोहरे लगे आइत है। अरे, नाही देर करित है भैया, काहे परेशान हो, हो? हाँ, हाँ, आइत है। हाँ, रखो। क्या हो भैया? पियास लागे काका, तब बाटलिया तब दे दे, पानी पी ले। अरे यार, बाटलिया हम पानी पिए का है? पी ली पनिया, तोहार कुछ घट जाई? पियास लाग। पी लियो, हम तो जानी यार, तोरे सब चोर वोर हो। बे, पियास लाग। पी भाव धरो भैया, हमरे रिश्तेदार के तबीयत खराब है। अरे रुको, अब चला जाए। बेगवा उतारो। परेशान हो तो बेगवा उतारो। ये का हो? उतारो। अरे उतरबो यार। अरे काहे यार? अरे उतरबो। चुपचाप दियो। मोबाइलिया ला, मोबाइलिया। दियो हियाँ का हो? बक, बक, बक। मारम लोट जाबो झूठ। अरे हे सार लोग गयो, अरे ठीक ना समझो, अब्बे रुका रहो, अब्बे मुँहमा मुताए दीथे तोहरन के, तो हो कौन हवा मैया हो? महिन को। हाँ बाबूलाल भैया। बोहनी तो सफल होई गवा। हाँ, सफल तो होई गवा है। कै रुपया रहा बेगवा में यार? 1.5 लाख बेगवा में रहा, मोबाइलिया रहा। तो 20,000 से कम का मोबाइलिया ना रहा। हाँ, और कोनो दिमाग लगाओ बढ़िया। अब यह करे जाए यार। हाँ, चलो देखा जाए, कोनो दिमाग लगाओ। दिमाग, दिमाग सोचो, तुम लगाओ दिमाग। कवन दिमाग लगाए? आइडिया। हाँ, कौन आइडिया? अबहीं तक खेते बारी में लूटा जात रहा ना, हाँ। अब मेन रोड पे लूटा जाए। हाँ, बढ़िया ये आइडिया था। बढ़िया ना है, मार डारा जाबो कोनो जान के वजह तो। पहले हमार बात सुनो। बताओ। तू रोडे पे लेटो, हाँ। ठीक है? हाँ, हाँ। और हम यहीं बैठी थे तोरे बगली। अब जैसे कौनो मोटरसाइकिल वाइकिल वाला नहीं पैदल ही आई, ठीक है? हम दौड़ के रोकब, "भैया मदद कर दियो, हमार भैया बहुत बीमार है, हॉस्पिटल छोड़ दियो।" हाँ। आए? हाँ। अब तू हिले डोले ना ससुरो, और नहीं, हम ना हिलब। जैसे वो रुकी, ठीक है? तोका उठाई जैसे हमरे, हाँ। बस लूट लिया जाए। चलो ठीक है। लेटी? हाँ, लेटो, यही लागे, लेटो, एक काम में देरी। कौनो भैया उतो ना, लेट, लेट। हिले ना, आवत है कौनो, ठीक है? भैया, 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 भैया। हट जा रे। अरे रोको यार, मर जाई हमार भैया यार, चढ़ा दो भैया, बहुत बीमार है यार, बेहोश हो गया, तो भाई हॉस्पिटल तक छोड़ दे यार भाई। तू बेहोश होइ गया? हाँ भाई। तो कैसे बेहोश होइ गया? अरे यार, तबीयत तनी बा खराब रहा, बुखार उखार चढ़ा रहा भैया, मूड नाचत है, बेहोश होइ गवा। तो वो बेहोश हो गया जैसे मरा पड़ा है। अरे यार, अपशब्द ना बोलो यार भैया, तनी बा छोड़ दो हॉस्पिटल तक यार। ना, हम हॉस्पिटल और ना जाई थे। अरे तू यार, तब छोड़ दे भैया, इंसानियत वाला काम कर दो भाई। कैसे काम करी जब हम ऐसी जाई थे तो हम ऐसी काहे जाई? अरे यार, 2 मिनट ना लागी भाई, वही रस्ता के तनी बगलिए हॉस्पिटल है यार। देख ओका उठाओ पहले, देख जिंदा उंदा है। आओ, आओ, देख। तब। उठो भैया, मैं इनको। जिंदा है रे, जिंदा है, उठाओ, उठाओ। आहा। खड़ा हो, खड़ा हो। कहाँ हॉस्पिटल में छोड़ा है? अब तू का हॉस्पिटल में हमरे छोड़ा? उठ रे। तू एक ठो मोटरसाइकिल लिहा, तब अहिने से पिनिन पिनिन किहा, निकारो जवन लिहा। का निकारो रे? जवन तू लिहा, जवन निकारो। मोबाइल निकारो। चश्मा, चश्मा, चश्मा हमें लगावे दे। अरे हमें लाग ना, हमार है ना तहार है, तहार भाई बीमार है। अब साले लूटा था तोहरे। चुपचाप खड़ा रह, मारब लोट जाबो। फट, फट, बैठ, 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 बैठ। कैसे और भागा जाए? रुक जा। पकड़े नहीं है। चालू करो। देखो तोहरे ही बहुत गलत करत हो। अरे गलत ना गलत, मार दे गोली जुड़ तो हेराई जाबो, ठीक है, छितराई जाबो। ठीक है, गोली मार, देखो तोहर का काम आई। हाँ, तो बच जाबो, देखो का करब। रुक जा, रुक जा। बैठ, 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 दौड़, दौड़, दौड़। मजे, मजे, चलो, मजे, मजे, मजे। चलो। कौनो लेटा है रे? हाँ, लेटा है, चलो देखा जाए। ई कसरत तरसरत करत है? पता नहीं। चुप रहो, बोलो ना, मजे से पीछे से देखा जाए। सोवत है, सोवत है। चलो, खा ली जाए। उठत बैठत का है रे? कसरत करत है। ई कौनो बीमारी है लागत है। लागत तो ऐसा है। Mobile, mobile, mobile. अरे जा, अब बजाए दे, बजाए देबे तो। चल घर में चल, घर में चल। हे। हाँ। भर बहुत जल्दी जल्दी, देर लगा। भर लीन जा हाली हाल। भर यार जल्दी जल्दी। हाली हाल, तू जाग गए ना, अरे बहुत मार। वो सोवत कितना बुरा है यार। ये वो कसरत करत है, सोवतो में लागत है पहले जिम उम करत रहा। अच्छा बेटा, तोरे सबका लागत है खदेरू सोवत है, दिन दिहाड़े चोरी। रुक जाओ, बताइत है तोहरे सबका। मिल गयो बच्चा, हमरे गउँवा का प्रधनवा बहुत ज्यादा दबंग है। ए बाबू, हमें छोड़ दे। अब्बे एक फोन लगाइब ना, तब गांड मारी तोहरे सबका। अरे छोड़ दे बाबू। छोड़ दे? हाँ। रुका रहा। हाँ, हमें छोड़ दे। ए, मोबाइल निकाल तो रे। ये मोबाइल होई, निकाल, निकाल। कहाँ तोरे मोबाइल ही ना, हम पहले चोरा ना, दुई ठो रहा हमरे लगा। हाँ, तो वो का रख लेबे का? फोन लगा, फोन प्रधान लिखा हुआ है, फोन लगा, फोन लगा सारे। हमें छोड़ो, हम लगाए रख लेते ना। परवा पकड़ के मारब ससुरो, फोन लगा, प्रधान बाद में लगा दे, अभी रख लेते हो। अब्बे, कहीं तो कसम से बताए थे। लगा। लगा, इसे लगा, ए बाबू, ए, हमें छोड़ दो, हमरे पेशाब लाग। अब्बे रुक जाओ, प्रधानवा आवे तब मूते हो। मूत क्या होती हो तब? हेलो, हाँ प्रधान, अरे आओ यार, दिने में यहाँ दुई मिला डाका डाले हमरे घर में। आओ, आओ, आओ जल्दी। ए बाबू, छोड़ दियो। आवत है, आवत है प्रधान, रुक जाओ, फैसला करिहे का करे के है। हमें छोड़ दे बाबू ना, वका पकड़े रहा, हमें पेशाब बहुत बुरा लागा। अरे मूत मारो सारी ही। हमरे हगास ला। भैया, हमें छोड़ दियो यार। अरे, छोड़। है? कौन हुआ? या नहीं, दोनों मिला हुआ प्रधान। अरे सार लोग, तू खदेरू के गांड मरबे लपटिया, गांड मरबे लपटिया ना, गांड मरबे लपटिया ना। हाँ, मारे को तो प्रधान के गांड मारो। चोरी कर, का कहा था? प्रधान के गांड मारा? हाँ, मतलब जैसे मारे को तो प्रधान। अरे यार, हम तार मदद करा रहे, तू यार उल्टा हमारे भाग जाइए, भाग जाइए यार, भाग जाइए, मारो प्रधान। जाओ, प्रधान हम हो, तू ना बीचों में पेला करो टिपी टिपी। हाँ, हाँ, सही है, सही है। ये बताओ। हाँ। ऐसे। सार जानत है कि हमार हित होए तो वही घरे गांड मारे चला रहा। हाँ? यहाँ। चोर का सरदार बनाया है, तो खदेरू घर का कर चोरी कर चला रहा। हमें का पता? समझाई दे ना। समझाई दे। ठीक है, सार लोग के आज के बाद में हिम्मत ना पड़ी चोरी करे की। नहीं ना हुए तो हम 112 लगाए के लदवाई दी। अरे खदेरू भैया, बिना फालतू के सारे के पेटे पर लात मारत हो यार। जैसे तू समझाई दियो तो हम लदवाई दी। नहीं, लदवाओ ना, इनके सबका बलि जा कल के, तब इनका सबका बलि चढ़ाई थे हम। तोरे समनवा देखो, मोबाइल निकाल। अरे भाई, को छोड़ के चला जा, फांसी हो जाएगा, जाने रहो। ले जाओ इन्हें सारे के, है ना, तो हम मर्डर कर दिया। ले नहीं तो हमरे सामने ना करो ना, हम खुद बात जाओ। ले जाओ, ले जाओ, ले जाओ, ले जाओ, कोनो में डील करो इन्हें को, ले जाओ। तोहरे दोनों जन का वलार वलार के अब हम मूत मारा। समझ में आया? चल। चलो तो तोहरे सबका बताई थे, चलो। मजे में पकड़ो यार प्रधान। अरे बरवा फिर आएगा। प्रधान हो। हाँ। छोड़ो ना। अब तुम मूते हो, अगर कहूँ खत्म होइगा पानी तो हमें बताई दो, हक दिया। अरे रहेगा यार, दिमाग खराब किया। हमरे होते हुए सारे हमरे इलाका में चोरी करबो। चलो बताई थे तहार। जब सार लोग तुका पता है कि मौजा का हम प्रधान हुई, तो तू हमरे हित के लोटे चला गयो। हमें का पता रहा प्रधान तोहार हित हुए। हाँ, तो डाका डाले से पहले सोच समझ ली करो, चक्कर हमसे पूछ ली करो, केकरे के चोरी करे के, केकरे के नहीं करे के। नहीं, हम मूत मरिहैं वलार के। हमें नहीं पता रहा प्रधान, अब पूछ के जाबे यार। पूछ के ना जाओ, बिना हमसे पूछे जांचे कहूँ कदम ना रख्यो, हाथ ना मार्यो। ठीक, ठीक। नहीं जानते हो नहीं, अपने थाना के जो एसओ साहब हैं, हाँ। बहुत हार्ड हैं, मारे के बाद में ना मुताई रहते हैं छल्ले छल्ले। बहुत मारिस यार प्रधान। अब आज के बाद हाँ। तो सबका कहूँ भी डाका डाले के, चोरी करे के, कौनो भी सामान चोरावे के, हाँ। कुछ भी करे के, तो एक चक्कर हमरे पर्सनल मैसेज कइ दिन करो हमरे सिमा पे यहाँ। ठीक, ठीक। ठीक है? हाँ, हो जाए। और ये बैगवा में कुछ निकाले तो नहीं है? कुछ ना, वैसे है। सब कुछ है ना? सब कुछ वैसे। हाँ, तो ठीक है, हम ले जाए तो दे दी थे। ठीक है। आज के बाद में यहाँ बिना पूछे कोनो काम ना करनो भाई, नहीं तोहरे सब बजबो यार, हमहूँ बजाई देबो। नहीं करबे, नहीं करबे। हाँ, चलो आराम करो, अब खाना भेजवा दी थे, ठीक है? ठीक, ठीक है। और रोडे वोडे ज्यादा ना टहरो, सबके, तोहरे सबके चेहरा वायरल हो चुका है मार्केट में। यहाँ जगह जगह पोस्टर लाग गए, तो कहूँ रास्ता चलब दूसर होई, तो सब जब कामे लागे तब भाई घर से बाहर निकला करो। ठीक, नहीं निकरबे अब। हाँ, नहीं कोनो गाड़ी में खोस दी बांस। नहीं निकरबे यार, प्रधान। प्रधान बहुत हरामी है यार। अरे बहुत मारिस यार। प्रधान है ना, अपने साथे ना रहते तो अब्बे इन्हों मुँह मूत मारी थे। हाँ यार, हमें तो हगास लाग गया। का बताई, जमाना यस बदल गा, दिन दिहाड़न सब कुछ होए लाग बाबू, जौन राती में होत रहा, उ दिना में होए लाग अब। काका से मिल ली, बहुत दिन होइ गए नाई मिलन। ओ काका, काका हो, उठाओ मर्दे, बैठा हो तू यार। अरे खदेरू भैया, का हाल है? सब ठीक ठाक है, लेटा रहे हो खाए पिए। भैया, इतना तेज मूड पकड़ लिहिस कि का बताई बाबू। काहे, कौनो घटना होई के तोहरे साथे? तोहरे साथे? हाँ। जान नहीं पायो तू? ना, हम नहीं जान पाएन। अरे, हमरे रिश्तेदार के तबीयत खराब रहा बाबू, तो अर्जेंट कहिन कि भैया हो, 1.5 लाख रुपया दे दियो, एक साल खातिर तबीयत ठिकाई जी, जैसे अगले साल गन्नवा बेचब दे दिया। भैया, लिहा जात रहन वह दिए। हाँ। रस्तवा में सारे दुई मिला, पता नहीं कहाँ के चोर रहे कि के रहा भैया, नाई जान पायन। बस, बस काका, उहई सथवा तो हमरे घटनवा होइगा। ये का कहत हो? घरा में हमरे दुई मिला हला रहे बाबू। एक मिला ऐसा अंगोछा तो नाई धरे रहा? हाँ, अंगोछा धरे रहा। बस, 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 वनही दुई मिला रहे भैया। का बताई, प्रधान पकड़िन ही उन्हें कुल का। अच्छा, प्रधान पकड़िन ही? हाँ, और उन्हें हम कहेन कि प्रधान थाना पुलिस कह दियो, लेकिन कहूँ ना कहूँ मानत नाई रहे, तो यस ना हुए। कुछ दाल में काला लागत हमें काका हो। अरे खदेरू भैया, तोरे घरा गएन तो पता लाग कि तू हियाँ बैठा हो। अरे आओ प्रधान जी, बैठो, बैठो। लियो बेगवा अपन पकड़ो यार। अतना गरू बेग रहा सारे चोराई लिहा जात रहे, मार के छोड़े न रस्ता में यार। अरे तब का बताई, हम तुही के सौंप दिहन ना, आप लाइके दे दियो तब जान लो जीव मा जीव आवा। प्रधान बाबू। हाँ काका। ई बताओ तोहरे रहते ई कवन कवन भैया मामला होत है गाँव में? अरे यार, कहा तो ऐसा जैसे हम ही करवाई बाटा चोरी। अरे नाई प्रधान, भड़कौ ना, हमरे एका नाई कहित है, बताओ गाँव तू मुखिया बराबर हो, तोहरे काने तक खबर नाई है। यार लड़ धूतू वाला बात ना करा करो, सबके माथा पे लिखा रहता है कि तू चोर हो। प्रधान देखो, लाड़े ना चाटो झूठे, ठीक है? एक बात बताए दीत है, तू गाँव के मुखिया बराबर हो और जब ना कोनो जानकारी रहे तो ये पद से तू इस्तीफा दे दियो। हाँ, हम लड़ जाए प्रधानी ना, तू ना खे पाओ तो। देखो बताई दी, हमरे सामने बैठ के टिपी टिपी ना बोला करो, अच्छा, ये बताओ, तुम्हारा बोला के। कहाँ के हुआ ये? के? ये नहीं कुछ चोरवे? हम का जानी कहाँ खोए यार, हमरे घर के हुए। चलो तब एफआईआर लिखावा जाए। अरे का जात हो एफआईआर करे यार, मारे न दू दू झापड़ समझाई देन है। ना हो काका, चलो कह दिया जाए, हम तो कही थे। अरे अब्बे जाबो, 1000-2000 थाना देबो और उल्टे हैं चार बात सुनाई चला देंगे। तब मौके के प्रधान हो, 1000-2000 तू ही दे तोहरे दियो। पास कौन सबूत है कि वे तोहरे कुल के घरा में लूटी नहीं? बात तो यहो सही है। और तू फोटो धरे हो चोरवन का? खींचो ना रहा तू। फिर यार उल्टा बात ना करा करो यार। ए खदेरू। हाँ। ई दुई मेर बतवात है। दुई मेर बतवात, दाल में काला है। एक काम करो, उठो, उठो। अरे रुकबा यार, कहाँ जात बाटे हो? जाए थे मामा के यहाँ बुलावे। तेरे मामा को उखाड़ ले कुछ? पुलिस है, चलो। अरे तो तेरे मामा का पोस्टिंग बस्ती में भवा है ना, ये थोड़ा भवा है। हाँ काका, लेकिन हुआँ से ना पौवा ना लागी हो। गलती की हो यार, तो फोटो खींच ले चाहत रहा। काका हमार बात सुनो, छोटा मोटा चोर रहे, ले गए अपने देवलिया के पीछे खड़ियाए के और गड़िया में बांस बीन लिहन है। ओहो। नीक की हो दोस्त। अब सुधर जाए, एफआईआर वार करे ना जाओ, ना तो 5000 धोखा दिए, एक बारी 5000 कुछ नहीं है, पुलिस खाली समझाए चला गई है बस। हे प्रधान, हाँ? तब तो खुनाई का होई हो। ये है ससुर, अरे ये कहो यार, देखो तो हर धन वापिस ले आए प्रधान, ये कुल कवन यार बेफालतू बात। खदेरू खोल के देख लियो मकाओ कौन सामान रहा, बाकी हमार जिम्मेदारी नहीं भाई, कुछ हेराई गए होई तो। ई का प्रधान? अरे मतलब जैसे कौन कौन सामान रहा हम खोल के देखे ना, अपना चेक कर लो मैं का का है का का नहीं है। अब हे प्रधान, हाँ? ठीक। देखो यार, भगाई दिहो है। उनका सबका जिला बदर लगवाई देबे कुछ दिन में। हे प्रधान, हाँ? मोबाइलिया ना लायो? कौन मोबाइलिया? मोबाइलिया लेके रहा यार। अरे अब कुल जब इलाका में छोड़ दें तो मोबाइल कहाँ देबे? अच्छा, चलिए सर, राम राम। सुनो प्रधान। का? अरे हमरो 1.5 लाख रुपया मोबाइल छोड़ ले गए रहा अब भैया। 1.5 लाख भुलाई जाओ यार, लड़का के बियाह करे के परेशान किया हो। ठीक है काका, चलित बाटे, एफआईआर वार करे ना जाए कहूँ, और जौन कुछ बिजवाई हम देख लेबे, ठीक है? और फिर बिना फालतू के प्रधानी लड़े कर ना सोचो ना, जल्दी पुछिन हो जाबो तुरंत। काका हो, बढ़ गए हैं इनके हाथ प्रधनऊ के। ऐसन पेलब कि बम्बई है ये, प्रधानी तो लड़ब अबसी हम। पहले जवन होत है वका देखो, ओकरे बाद में तो प्रधानी लड़बो। चलो, चलो रिपोर्ट कह के आई। ई मानब नाई, जानत हो काहे? आओ। सुनो, हमरे करे बतिया से कुछ खुशबू आवत है दुई मेर वाला। तू उठाओ, काहे समय व्यतीत करत हो? चलो रिपोर्ट कह के आई। आओ। तोहरो साढ़ू तो रहे हियाँ थनवा पे हियाँ। बे, वो रिटायर होइ गए, तू जान नहीं पायो। बे, आओ तू हो। पता नहीं कहाँ है प्रधान, यस हेरे तो मिले ना ला, फोन में लगाइ मिली थे तब जाई। हेलो, हाँ सर। हाँ प्रधान, कहाँ हो? आज ना तोहरे मौजा में। का करे? अरे वहाँ एफआईआर दर्ज भय है, तोहरे यार एरिया में बहुत चोरी हुआ था, सुनेन है। अच्छा, अच्छा, कहाँ हो साहब? अरे हम तोहरे ही रहे नहीं। बस 5 मिनट रुको, बस आई थे। कहाँ आवे के है? अरे आओ यहीं जहाँ वो बगियवा है, वहीं आओ। बस, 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 2 मिनट रुको, 2 मिनट। ठीक है, हम इंतजार करी थे, आओ। रेडी। साहब नमस्ते। नमस्ते, नमस्ते। अरे कहाँ चोरी वोरी होत है, केउ झूठे लिखवाए दीन होई। अरे हुआँ दुइ जने के एफआईआर दर्ज के, यहाँ चोरी भय है। अरे एक दुइ ठो बहल्ला चोर आए के रहे, तो उनका मार के हम भगाए थे ना, एक महीना होए के भगाए। तो मतलब उन्हन गायब होइ गए, यहाँ से चले गए एकदम में से। बिल्कुल चोरी बंद है, लिखवाए दीन है, आप आयो, अच्छा बात है, टहर घूम के चला जाओ। अरे, ई बात ना है, वहाँ दुइ मिला गए रहे, रोज गाँव रहे मिला के, का ना हो, मोबाइलिया, बैगवा कुल छोड़ ली, संग मिला के पता नहीं का का लेके चला गए, का का बताई तुम्हें परेशानी। रोज गाँव रहे, हमहू, हमरो हक बनत है, चली देखी, तू प्रधान होई के ही एरिया नहीं देख पावत हो। अरे साहब, मानित आपके बतिया, चोरी भवा रहा हो, बीचों में दुइ जगह भवा रहा। हाँ। लेकिन उनका कुल का पकड़ लेना हम अपने हाथे से। ठीक है, ठीक है, दिक्कत ना है, लेकिन कौनो बात हुए तुरंत हमरे लगे फोन करो, अपनो कुछ संभारे कोशिश करो। अरे साहब, हम बहुत संभारी थे, दिन रात तो वहीं लाग रही बाटे हम। ठीक है, ठीक है, दिक्कत ना है। हाँ। नंबर तो हमारा ही है तोहरे लगे। हाँ, नंबर तो है। हाँ, फोन तुरंत लगा, कौनो बात हुई तुरंत फोन लगा, हम चली थे। हाँ, ठीक है साहब। हाँ, ठीक है। बताए, अगर कहूँ चोरी होई तुरंत बताए। ठीक है, ठीक है, जाओ। हाँ, ठीक है। ठीक। काका, पिछुअरवा से यार बहुत ज्यादा कुल काटे हैं सनिया। अरे जान परत है सारे जैसे कोनो ड्रिल मशीन से होल मार दीन होय, या देखियो। लेकिन होय चाहे जवन, बहुत सातिर चोर हैं सारे। यार लेकिन एक चीज नाहीं समझ में आवत है भैया खदेरू। का होइगा? प्रधान तो कहत रहे कि हम उन्हें कुल का खेत देना, मैं लागत है सारे वनही कुल हुए हो। अब का करा जाए यार, एफआईआर तो कइ दिया गया रहा। कुछ लेकिन इंक्वायरी होत ना है, कुछ समझ में ना आवत है। एक बात बताए दीत है, अगर आपन गांव घर अगर बचावे के होय भैया ना, तो अपने आँखी से देखे के परी कुल और देखभाल करे के परी। हमें तो लागत है जैसे रतिया में पहरा दे के परी हो। रतिया में पहरा दियो, दिनों में पहरा दियो, आज सतर्क रहो। तब देखा जाए कि प्रधान का करत हैं। सही है। लेकिन इन्हें कुल का पकड़ा कौन मेर जाए हो, दिमाग लगाओ कुछ यार। दिमाग काव लगावा जाए, जैसे वह सारे रोडो वोड पे यहाँ चोरी वोरी कइ लियत है ना, तो रोडे ताड़ो, गाँव में ताड़ो, असगांव पसगांव जहाँ भी हुए सब जगह तड़बे करो उन्हें, तब्बे पकड़ पइबो। लेकिन ये बताओ यार, दूसरे मंजिलों पे सारे कौन मेर काट डारिन हो? नाई जानत हो, सीढ़ी लगाए के गए रहा। हाँ, तो सारे बहुत दिमागी चोर यार, और कोनो मतलब छोट गैंग के काम ना होए। नाई, नाई, बहुत बड़ा है लागत है। ओमन क्यों मिलो हुई काका, समझ नाई पावत हो तू बात का। कहत है कि घर के बेदी लंका ढाए भैया, कौनो ना कौनो आदमी गाँव के मिला जरूर होई। तब्बे अपन गाँव के पीछे पड़ा है कुल। ए काका, हमरे घर में हला रहा। तू ही हो ना दोस्त? वाह भाई, जना हमें पकड़े रहा, बेगवा छोड़े रहा। कहाँ? बरवा लागत है ठीक ठाक है हुए। बहुत बड़ा बड़ा बार रखाए रहा। के हो यार तेरे सब भाई? अरे कहाँ रहा था? यका निकारो तो बताई। ए काका, उ नहीं कुल मैं लाई चलो, इन्हें कुल का तो बताई। आज नीबी के पेड़े में बांधो इन्हें सबका। ए, कहाँ यार भैया? चल सारे। पर ससुरऊ कहाँ तो कहाँ? चल निकल, निकल, जल्दी निकल। ए खदेरुआ। हगवास लाग है, जल्दी। आई तो आई। खदेरुआ रे। हाँ। प्रधनवा तो कहत रहा, इन्हें कुल का हम बहुत दूरे भेज दिहन है। का मैटर है? कवन मैटर है सर? ओकरे घर में सेन काटे है। काका, तुम लाई चलो, लाई चलो तो बताई। के करे? पता चली जब चार डंडा गाड़ भोला बनत हो कि कुछ जानता ही नहीं हो तू? हैं? छोड़ दो यार भैया। का छोड़ दी? का छोड़ दी? सुनो, वही दिना अकेले रहे हम दोस्त, तब बाजी मार ले गए रहा। आज पटक मुँह मूत मारब तोहरे, तू हव कौने हवा में है? लाओ काका, लाओ तो बताई। अच्छा, चला जा, बस छोड़ दे भैया। बान्हो इन्हें सारन का यहाँ चार चार बेत लगाओ। अरे काका, बान्ह पायो? हाँ, बान्हेन हो। आओ इंक्वायरी करो, पिछवा का गुचुर गुचुर लगाए हो। हंसत हो सारा भाई, हंसत हो। तू बत्तीसी देखावत हो, हाँ? बता। कबूल, कबूल, कबूल। नाहीं मार पउतो यार, यस मारो, हाँ, यस मारो, यस मारो, सारन कहीं है, यस मारो। छटकत कुल ज्यादा है हो काका। ए, प्रधान को लगा फोन लगाओ तो। रुक जाओ, चश्मा के हम निकाल ली तो बताई। हमरे देखा फालतू दिमाग ना लगाओ, अरे, खदेरू। हम दहशत दिखाई चाहिए करे, चश्मा निकाली, अब देखो दहशत है। अब वही हंसत है, अब मार, अब फूट जाबो, बताए दीत है। छोड़ दे यार भैया। दहशत लाओ, दहशत लाओ, दहशत लाओ। खोस दिया भी है मुँह में, बताओ सारे, हमार 1.5 लाख रुपया कहाँ धरे इस रे? वो अगर गरीब डाल दिया ना। हेलो, हाँ प्रधान। सोच कर गोड़, गोड़ सोच कर। अरे आवो, दूनो चोरवन का पकड़े हम, तो कह रहे हो कि भेज दिहन हियाँ से अलग चला गए कुल। हाँ, हाँ, जल्दी आओ, निमे किलो में बांधे हम। आवत हैं काका, आवत हैं। आंसू कहीं के। असगांव पसगांव ना मार दियो कहूँ, हाँ। भैया, लठिया तोरे नुकनवा में खोस दिया, तू कौने हवा में हो? अरे काका, थोड़े आराम से मारो कि अंडा ना फूटे। अरे यार, का दौड़वाए देता है? आओ, यह मना कहा थे, ओलार तोरे मुँह मूत मारी प्रधान का बताए दीत है। अरे सार लोग के सबका भगाए देना तो ये लौट जाता फिर। ए प्रधान, दिमाग ना खराब करो। ये मारिन जौन मारिन यार, तू काहे मारत हो यार? हमरे प्रधान से तू जबान लड़ेबो? हमरे प्रधान से तू जबान लड़ेबो? रुक जा, हमें बात करे दियो। ये बताओ सार लोग, जब तुका दूसरे इलाका में छोड़िया ना, तो आयो कैसे? अरे यार, ये पैसा छोड़ गए रहा यहाँ। हे प्रधान, नाहीं जान पायो है? हाँ। अबही कल यहाँ तीन मिला गए रहा बाजारी, मोटरसाइकिल चोराए नहीं सारे हो। और सुनो, वो ओकरे चिथरुआ के घरा में सेन काटे हैं। सियन काहे काटी रे? सियन काहे काटी? हैं? हाँ, सियन काहे काटे, काटे, यहन का देखा मुर्गी निहाय ताकत ही, मारा बब्बा फूट जाबो, बताए दीत है। अरे रुक जा, परेशान ना हो। ए, साहब के लगे फोन लगाओ, हमसे कहीं ना। साहब है, चार सोटा मरिया बेचारे का, दूबर पातर है, छोड़ दो, जाए हो। ए काका, ये ना लगाई है, रपटिया जस ना करवा रहे, हम लगाई थे। लगाओ। लगाओ। रुका रहो। अरे रुक जाओ, मामला बैठाए। अरे बैठाओ ना प्रधान, तू कौन में बैठा तो यार, कह रहे हो कि प्रधान, छोड़ दिया ना। लगाए दो प्रधान, तू फोनवा लगाओ। काका हम लगाए हैं, घंटी जात है। हाँ हेलो साहेब, अरे जवन दूनो चोरवन के रिपोर्टिया लिखाया न थनवा मा, उन्हें कुल का हमरे आज पकड़े हन रंगो हाथे। आओ तू जल्दी आओ। अब हम मूत मारी। ससुर साहेब, थाना पुलिस के तू ना डरा था। कितना बड़ा, कितना बड़ा हरामी हो। हम हो हटा सफाई ली, हम हो सफाई ली। अरे यार, रहाई दे ना, मारो यार, मर जाइए कि ना यार। तू प्रधान सोधे खड़े रहो। तू ही कहो रहा हमरे साहब, चुप रहो यार साहब यार। इनके मौजूद साहब, हाँ। पहले सुनो, हमरो बतिया सुनो पहले प्रधान। सुन लिया यार साहब। मैटर रही। ऐसा है साहब, दो दो सोटा मार के छोड़ा, भगाई दिन का। हे साहब, नहीं जान पायो? हाँ। तनी एत्ते आओ। अरे भैया, तीन मोटरसाइकिल चोराए हैं, वह दे ओकरे चिथरुआ के घर में सियन काटे हैं। सियन काटे? अतना बड़ा बड़ा चोरी करत, अतना बड़ा बड़ा चोरी करत। सामानवा पूछो साहब, कहाँ लुकवाए हैं कुल? मिलो अकेले मुँह मूत मारा। अब तू के हो? बता सारे, बता सामान कहाँ है? नहीं करे आ चश्मा हमारा। नहीं साहब, इन्हें कुल चोराए रहे चश्मा, वही लगाए लिया। अच्छा। हाँ। साहब, चुप रहो। तू तो कह रहे हो कि इन्हन का हम भगाए दिन विदेश। अरे, वह तो पूछी तो सारे कैसे आए भागते ना। तो तू कैसे भगा रहा? फोन कइके कि लगा से कौनो डिस्कस कइके? नहीं, हम खुद लेके ना छोड़ के आए ना। हे प्रधान, देखो बकचोदी ना करो, इनसे कुल से पूछो, समनवा कुल चोराइन तो कुल लुकवाए कहाँ है? जब रहा प्रधान का पूछे, हम पूछी था। बता रे, कुल सामानवा कहाँ रखे तू रे? क्या सामान? अब्बे, हम डाल दे मुँह में इन्हें डंडवा। ऐसी, पूछो प्रधान, ऐसी हम पूछो। इंस्पेक्टर बहुत दूजे टाइप के हैं। तो हम का पूछे? बताओ रे, बताओ। ए साहब, कहाँ कुल लुकवाए? एक मिनट साहब, तू रुक जाओ। प्रधान को पूछो। प्रधान का पूछे दियो। पूछो प्रधान, पूछो। पूछो, पूछो अपना। सामना कहाँ रखे हो? देखो, बार बार जान जान भाजता ना भोगे, समझे हो? अरे, हम का जान जान भाजता? यस ना, यस ना कबूलिया, मारो दो ठो रुपये कबूलिया, फट दे हो। का मारी यार लड़कन के यहाँ यार? तो ई का तुहे लड़का नजर आवत है? चोर चोहारी तुहे लड़का नजर आवत है? कहाँ रखे साहब? कहाँ रखे? बताओ, ए कहाँ, प्रधान। कहाँ रखे रे? देखो, तोहर वाली बहुत होई गई, तब इन्हें कहीं तो ना है, समझे? तोहरे घर के पिछोरा अपने खड़ा करवाए है। तो हमरे घर पिछोरा का करे खड़ा कइ दो रहा? अरे यार, जब आधे हिस्सेदार हो तो केकरे घर पिछोरा खड़ा करा? तुअरन के कहे के मुताबिक से प्रधानो मिला है वहाँ चोरी में। अरे यार, न पकड़बो कि पकड़ो नहीं, ये ना। इन्हों पकड़ो। अरे साहब, चोरन के मुँहे काहे लागत हो? हम कुछ नहीं। चोरन के मुँहे अभी सामनवा उगली सी। ए साहब। अरे वहीं लुकवा है सामनवा। इंक्वायरी करो हम तो। अरे चुप रहो यार। तै चुप रहो ना, डंडवा कहीं हम डाल देबे। चुप रहो, बहुत दिमाग खराब होत है हमार। सुन लो साहब, तोहरे इलाका के ना होए, कहूँ आस-पास मिल गयो रोडे वोडे पे। अब मिले वाला टाइम है, वो हम लौंडिया होई मिले बिहार बाहर रे। गड़िया खोल के मारा जाता है। गाड़ मारो, चाहे जौन मारो, अब तो उन नौबतवा ना आई। का तो मिल गयो, जब हम लौंडिया होई, गन्ना उखड़ी मिल गयो। चोरी किए है, प्रधान को बताओ, कहाँ लुकवा है ना? मिला हो, आधे के हकदार हो का? नाही साहब, हम आधे के हकदार बिल्कुल ना है। हाँ। चला साहब, इनके घर के पिछवारे देखा जाए। पूरा लइके ये जाना तेरे कुल ये सामने। आधे में हमरे दो मिला ली थे, आधे में अकेले लिया था। अब कहाँ धरत हो तोरे सामने? मोटरसाइकिल का भाई यार, भाई हमरे वो मान पूरा चोरिये वाला ज्यादा है, यही महीना में चोरिये वाला ज्यादा रिपोर्ट दर्ज भय। तब इनके घर के पीछे सब रखा। घर के पीछे? तब ये वहीं रखवावा था। भाई, खोलो, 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 सब मरो मिटो, हम जाई सकते। घरे वरे ना, पहले चलो वहाँ, जहाँ बतावत है वहाँ चलो, वहाँ पहले देख जाई सामान। ए साहब, इन्हें लेके जाओ, हमरे अंदर कुल रखाई था। जब तू ना मारे होते ना, तो हम बताई इतना। चलो खोली थे तब और का। बोलो। अरे चलबो प्रधान। हाँ, हाँ, हम पकड़े हैं नहीं, जाओ। चलो, खोलेन, साहेब गए हैं इंक्वायरी करे, तोहरे चलो। ज्यादा टिनटिनाओ ना, सबे चला गए ना, अब पटक मुँह मूत मारा। तो बान्हे ना आया था। तो बान्हे का, तो हमरे दो मिला ना है, हाँ? बान्हे हम कुछ ना कह पाइबो। चल, चल। चलो, चलो, दिखाई तो कुछ ना है हमरे पास। ए प्रधान, ए, तू हलंगिया कहाँ ले जाते हो यार? ये हलंगिया चले खत्म। तू झूठ बोलत हो प्रधान। अरे, हमने कौन तेरा झूठ बोले के यहाँ? ये हलंग इनके घर के पीछे। चल तब तही अगवा चल, जब जाना थी। प्रधान, तू इतना बज्र हरामी निकरियो। अरे यार, हरामी उरामी न करो, जुतियाई दे बप्पा भाई। मारे बप्पा फूट जाबो। ए प्रधान, ये बताओ, तू अबहीं तक एको गाड़ी नहीं चल के बस सार पटक के मर जाबो हिला के। हरामी साले नहीं का? अरे यार, इतना मेहनत हमार बर्बाद कर दियो, कुल गाड़ी चोरा चोरा पिछवारे खाली खड़िया है, अबहीं तक एको बेचो ना है यार। वे गाड़ी में डाले कत्ती रखे हैं। चुप रहा रे, तोरे प्रधान, पुलिस उलिस यहाँ लाग जाता है। गाँव में घर का तू लुटावे में बाझ हो। अरे बाबू, हम ना चोरी करेन है, ना करवाएन है, ये सारे चोरा चोरा लाके ही खड़िया जेर रहे। तोहरे मोहरो में मेला लगावे, कुल चोरा चोरा ले ले और तो किरावा लेत रहन, मगर ना, हम थोड़ा चोरवाई थे। प्रधान, तू दिमाग ना लगाओ राजनीति वाला, समझो? वो कुल कहा था, आधे के हिस्सेदार हो तू। अरे, केउ कह दे तो मान लेबो? कैसे ना मान ले? तू वही दिन बताओ, कुल का छोड़ के भगवाई दियो। हम कहेन कि थाना पुलिस बुलाई थी, तब तू कहो ना, हम देख लेबे। देखो भैया, तोहे सबके जौन मन कहे जौन करो, हम ना चोरी करवाए, ना हम जानी। तब क्या करावा है प्रधान? जब थाना बंद हो गया, तो एक छोड़ावे के पड़ी। अरे साहब, कैसे कुली कुल कहाँ चोराई गई है, मिला रहे कि नहीं? सही सही बताओ, कुल उगुल दे। बताओ, मिला रहे कि नहीं मिला रहे, बताओ। हे मिला रहे। ऑफर दे दियो कि तुमका छोड़ देब अगर सच्चाई उगुल देबो। अब्बे देखो। अगर सही सही बात यहाँ उगुल देबो, कहाँ चोरी के हो, के मिलके करावा, सही सही बताई देबो, छोड़ दे तुम्हें। छोड़ देबो? हाँ, कुल उगुल दे, बताओ। सब ये सार करवाई सी। कुल ये प्रधान। ये फोन करके का बतावत रहा, आज खदेरुआ ना है अपने घरे, फलानवा ना है, धमकवा ना है, हमें का पता खदेरू के हो, हम तो भाई बनारस से आए। अपने पटीदरवन के लुटवा। अरे साहब, ऐसे कुल मेर बात ना है, चोर चुहारी के मुँहे ना लागो और जाओ अपन काम करो, चलो होटल में मिल। काम हम ना अभी तक की ऐसे उल्लू बनाए भेज देहो, कहो कि उन्हन का विदेश भेज देन, ई कहाँ से पैदा हुई है? चोर रोज पैदा होते। अच्छा साहब, चलो होटलों पर कुछ बातचीत करें। हम होटल वोटल में ना जाके यहीं बात करो। अब साहब, साहब हो, इन्हें सबका लादो लेके जाओ, इतना टाइम हमरे ना है कि हमरे टाइम खराब करब, ठीक है? अब आए के कोर्ट पर हमरे गवाही दे देबे, ले जाओ इन्हें सबका। चलो, अभी तोहार काम हुआ, हमरे अरे, अगवा का पकड़े थे रे? या पकड़ो साहब, या का? ये सारे चोर हुए ना, चोरे रहे। चलो प्रधान, पहुंचो। अरे साहब, हम अपनी मोटरसाइकिल से आए। मोटरसाइकिल वो का जमाना मोटरसाइकिल वाला? अरे चल, साहब, पीछे चलो, हम आए। पहले हुआ जेली ए साहब, रुक जा, रुक जा। मार, मार गाड़ी अब लताओ, मार। प्रधान, यही लागे ग्राहक को फिटिया हो तो इन्हें बेच देना, छोड़ा, अब वही नहीं डरा। ये तो ना, अब वही नहीं डरा। चल, चल, निकल। काका, प्रधनवा आस्तीन के सांप निकरा हो। ये तो बड़ हरामी है प्रधनवा हो। कही था कि अगले बार हम प्रधानी जिताओ। लड़ जा रे, लड़ जा। लड़ गए। लेकिन देखे तहू ना गु खाए लिहे, वही नहीं है। नहीं काका रे, अब